बहिनी, ई तमाशा तोहरेन बस का है, जवन तू बर्दाश्त करत या। हम तो एक सेकंड न करी। का समझत या तू? तोहरेन मान का है इनका सबका झेलत या। हम तो एक दिन मा बाँट बिखिन के वहरी करी। हैं? कैसे तोहार करेजा है जवन बर्दाश्त करत या? कैसन करेजा है? बज्र के करेजा केहे अही। ये तीनों पतोह हमें चुहि डारत यहाँ। कौनो कौनो घड़ी, कौनो कौनो घड़ी। अरे ये दूनो बड़किन तो हमार ठीक ही रही, लेकिन ये छोटकी का देखे अब बिगड़े के कोशिश मा रहत ही। अब का बताई, छोटकी हमार पहिले दिन बताए दे रही कि हमार बोली तनी कड़ाकुल ही, तो हमसे ज्यादा के उम्मीद न करे कि हम प्यार से बोलब। तो अब ये सब कहत ही कि वह काहे चौंचियात ही। अरे वो बताए रही बेचारी कि वोके आदत ऐसे है, ऐसे वो बोलबे करत है, तो एमा ओके कौन गलती दी हम? अच्छा, तो कौनो मेहरारू के कड़ाकुल होब जरूरी है? तब नैहरे में रहू त कड़ाकुल ही रहू, नैहरे में तोहार बोली ऐसी रही, ससुरे में ई कुल नाय चलते। और फिर ये दुइ जनी जेठान यही कि एक जेठान देवरानी के कड़ाकुल बोली सुनत ही, आपन भुलाए गऊ का तू? मने जेके जवन आदत ही, उ जल्दी ना छूटत। तो हम इनही दुइ जनी का कही थी, तुहिन दुइ जनी धीरा होइ जा। अब ये सब कहत ही कि वह देर से काहे सोए के उठत ही, तो ओके बेचारी कवन गलती दी? उ हमें पहिले दिन बताइस कि हम अबहीं तक 11 बजे से पहिले कभौ ना सोए के उठेन। तो कैसे उठ जाए अब उ? जेकर आदत ही ना है न मने, अब्बे उ बिना आदत के उठे तो बीमार न पड़ जाए। तो इनका सबका कही थी, तुहिन सबे सबर कैला। अब तू सब तो हमेशा उठ के किहू, तो तोरेन सब कैला। का वह ना रही त घर कमवा ना होत रहा? तुहूँ बड़ी नीक यहा। मने वह अगर कह दिही कि हम 11 बजे उठी थी, तो 11 बजे उठिहैं। उ नैहर रहा, ससुरार मा तो कोही के 11 बजे ना चलते। और ये सब जेठानी होई के सबेरे 4 बजे उठे, और वह देवरानी होई के 11 बजे उठे। तुहूँ जवन नाय पचत वह पचवावत यहा, तो काहे ना झगड़ा होए तोहरे घर मा? मने जेकर आदत ही नाय है, अब उ एक अचानक जो उठे लागे, बेराम परे। एक बात बतावा, केका लइके भागे के परे? के भोगे? हमरे न मथवा तो परे, हमहिन के दवाई पाती करावे के परे, हमरे रुपयवा तो लागे, और घर के मनई परेशान होइहैं, अलगे होइहैं। तो यही लिए मान ला तू दुइ जनी सबेरे उठा थू, तो उठा जैसे हमेशा उठियो। एक जनी देरिन से उठिहैं तो का होइगा, लेकिन इन्हन का सबर नाय ना। खाब बनाए लइहैं, रसोइया ऐसे छोड़ दइहैं, बर्तन उनके जिम्मेदारी छोड़ दइहैं। अब वह अइहैं तो कहि दइहैं कि "आई हम गंदी रसोइया में काम ना करब।" तो भला जब तू सब बनवत नाय थकतू, तो तनिक रसोइया साफ करे, बर्तनवा माजे में थक जातू। जब ई नाय रही तो नाय तू सब साफ करत रहू, माजत रहू। तो यह सब झगड़ा के जड़ी है, इन्हने फैलाए हैं झगड़ा। इन्हने का फैलाए हैं झगड़ा? जियत माछी कोई लीलत है, हैं? जब घर मा रहत है क्यों, तो बर्दाश्त कोई ना करत है, समझू? तो इन्हन मान ले बनाई, खवाई, तो तू आए के रसोइया साफ करे लायक नाय है। ई कवन बात है कि तू गंदी रसोई में काम न करबू, नैहर में नाय करत रहू, हियाँ न करबू? तो ई ससुरार है, हियाँ तो करे का परे। तू बड़ी अच्छी सास है। अब हमें जौने दिन आई, पहिले दिन कही, देखा मम्मी जी, हम तुमका बता देत ही कि हम काव करब और काव ना कर पाइबे। वह हमसे कही कि देखा, हम खाना रात के तो लेट खाई थी और दूसरे हमरे ई शौक ही कि हम अपने आदमी के साथे खाई। तो हम कहि देन कि ठीक है। तो वह अपन खाना, अपने आदमी के खाना संझा के लइके जात ही, अपने कमरा में देर से खात ही। जब देर से खात ही, देर से पहुड़त ही, तो देर से उठबो करिहैं। चला, यह ठीक है। अब ये सब का चाहत ही कि जैसे वह अलगे अपने आदमी के लइके जात ही, खवावत ही और देर से खात ही, वैसे हमहू सबे लइके जाई। तो काल बड़का जब खाब लइके जाए लागी, हमहू रोक देहन। हम कहन, का हम बूढ़ा बुढ़िया पागल यही? तू सब अपने अपने भतारन के साथे घर मा खाबू, हम दुइ जने पागल ही हियाँ नीचे अकेले खाबे, यहीं रुका, हमें बिल्कुल ही बर्दाश्त नाहीं ना। तो बड़का भिड़ गई कि उनका तो कबहू नाय कहू, हमहिन दुइ जनी के ताय काहे कहू। अरे उनके आदत ही रही, शुरू से उनके महतारी बताए रही कि रात में देर से खात ही, अलगे खात ही, अपने कमरा में खा। मान लो उनके आदत ही तो उनका करे दा, तू सब तो हमेशा हमका दुइ परानी खवाए के ओकरे बाद अपना सब जने खात गए, तो अब तोहरे सब ये अपनावत हा कि हमका परस के दई दा, ओकरे बाद तू अलगे खा, तो ई तो ना बर्दाश्त होए। एक ठौरे के बर्दाश्त करत यह, तो दूसरे के बर्दाश्त करे काहे के नाय है? हैं? जब तू एक के ताय संतोष कइ लिहो, तो अब तोहका दूसरे के ताय संतोष करे के चाही। उन्हन बेचारिन बहुत दिन किहीं, बहुत दिन खवाई खाई। अब नाय उन्हू के आँख खुल गए कि जब मम्मी एक के ताय बर्दाश्त करती हैं तो हमरे ताय काहे न करिए? तो ओमा लड़ाई होए कि ना होए? या तो तू सबका बराबर करा और हम सबका कहि दे कि जाए दा, तू सब इतना दिन बहुत किहू, अब हम दुई जने आपन खाब खवाउब, तू सब जा आपन खा। इनके सबका तो हम छूट ना दे पाउब। एक जनी मूड़े पउते चढ़ी हैं, तो इनहू दुई जन का चढ़ाए ले, ई बस के बात ही ना है ना। तो उनका समझावा जे मूड़े चढ़ी ही कि चला धीरे धीरे, आज 4 महीना आए होइगा तुहका, और धीरे धीरे ससुरे मा आदत ही बनावा, मनई के बीच में खाए सीखा, जल्दी उठाए सीखा। उनका सिखावा, उनका गुण ढंग बतावा, उनका तरीका बतावा। तू उनका कुछ बोलबे ना करतू, तो इन्हन का पागल यही, इन्हन केतना बर्दाश्त करिहैं, हैं? एक बात बतावा, तोका उनका समझावे के ना चाही? समझावा वाका जात है, जे समझे। अब ये दुइ जनी हमका हमेशा समझी। अब वे जब आई, वे बताए दी, "मम्मी, हम धीरे न बोल पाउब, हम थोड़ा कड़ाकुली बोली थी, हम देर से सोए के उठी थी, हम गंदगी में काम ना करीत, हम रसोइया गंदी रहे तब न करब, हम बर्तन न माजब, हम झाड़ू न लगाइब, हम पोछा न लगाइब।" जब अउते मान वे सब बात बताए दी, "हम सबके साथे खाब न, सबसे मिल के रहब न।" तो जब पहिले दिन बताए दी, ओकर कवन गलती दी? अब तोहरे सबका तो हम हमेशा डांट के, बोल के, समझाए के राखेन, तो जे समझत वही तो समझावा जात है। हमरे ई ना समझ में आवत है कि तोहार दिमकवा फिर गया है या पागल वागल तू होइ गया है। जे समझदार है ओका काहे के समझावा जाए? अरे जे तोहरे घर के रीति भांति ना समझत है ओका समझावे के चाही, वह पतोहू के तोका गुण ढंग सिखावे के है कि या इनका दुइ जनी के समझावत ही कि ओकरे हिसाब से चला। आखिर ऊ छोटिया है, ओका बड़े के अनुसार चले के चाही, बड़कई का छोटकई के अनुसार चले के चाही। तुहे भा का बा, हमार तू बहिन यहू, हैं? आज तोहरे अकिल एतनी नाई ने, अधेला भर के तू ना जान पउतू कि का करे का है, काव करे के चाही, काव ना, के का समझावे के चाही। समझदार का समझावे के जरूरी है या नासमझ का? हमें तू यह जवाब दे दा। एक बात जान ल बहिनी, मानी थी तू हमसे पढ़े लिखे यहाँ, समझदार यहाँ, लेकिन तुहू का बताए दे कि हमेशा दुई डंडा वही बैल का मारा जात है जे तेज हराई चलत है। गदहवा का नाय मारा जात, गदहवा का मार द्या तो ऊ वहीं मिचिक के बैठ जाए, तब तू जोती भया। जब जे चलत रहे वही का दुई डंडा मरबे तो वह खींच के वहू का लइके जात है। तो यही लिए ऊ का बताई, नंगा खुदव से बढ़त, आपन इज्जत अपने हाथे। काल के वे आए ही और हमरे सबका अब्बे उल्ट के जवाब देब शुरू कइ दें। पहिले बताई दिही कि हम बर्दाश्त कोही के नाय करी, तो का करी, बुढ़ौती में झोंटा नचवाई उनसे। झोंटा तब्बो तोहार नोचा जाए, अगर उनका ना समझाबू तो। अब अगर उनका समझावे गऊ तबो, काहे से तोहरे अंदर है भेदभाव। तू ई सोचत हू कि हमार छोटकई पढ़ी लिखी सुंदर आए बा, इनके साथे न करे, अकेले में हमका कई के दे। तो एक बात बताइ दी, जब एक दाँव मूड़े पे चढ़ी गई, तो जैसे जेठनियन सथवा आज करती हैं, ऐसे काल का तोहरे सथवा करिहैं। तो तुहका भेदभाव करब बंद करे के परे, ना झोंटा तो तोहार दूनो ओर से नोचा जाए। और इन्हन इतना दिन बर्दाश्त की, देखे देखे आँखी होत है, तो इन्हन देख के अब सीख ली कि बूढ़ा हमार भेदभाव करत ही, तो अब वोनहीं से करवावे जेकरी ताईं मरी मारत ही। देखा, एक बात बताई, हम ओका कुछ बोलित ना, तो उहो हमका तारीफ अपने मम्मी से कहत है, कहत है कि हमार सास बड़ी भोली है, हमें कुछ ना कहती, जेठान लोगन का डांट देती। तब बतावा, उनके नजर में हम विलेन कैसे बन जाई? हम एक अच्छी सास बनी यही भोली, तो भोली रही ना रही? एक जनी तुहका भोली कहत यहाँ और दुई जनी जौन तुहें डाइन कहत फिरत यहाँ, वह सुनिला कनवा खोल के कभो। आय? हाँ, ई तो बात सही है कि अगर एक जगह हमार बखनमा होत है तो दुई जगह हमार बुरैया तो होत ही। ई बात तो सही है। अब देखा, हम कोशिश करब मामला सेटल करे का। ना सच में हम डाइन के रूप में ज्यादा फेमस हो जाबे, अब भोली के रूप में कम। आप सब बताइए, ऐसन करत ही ना सास भेदभाव।